जोगेंद्र भैया, और हाल चाल ठीक बा न? हाँ भैया, हाल चाल तो ठीक बाटे है। अरे, खेती बाड़ी कैसन बा? खेती बाड़ी ठीक बा, आलू उलू खुदाता। खुदात बा कि खुदाई गए? नहीं, खुदाई के बाटे, पियाज बा के तैयारी होइ रहा बा। अब तैयारी होत बा? हाँ। अरे, सबकर पियाज रहू लाग गए। बस लागही वाला बा। हाँ, मनई नहीं करबा पियाज के? मनई किहे है ये, लेकिन मनइये बड़े लापरवाह है, बड़ा लेट करत है। अच्छा, अच्छा, एक काम करा, देखा जनवरी बीते वाली बा, समझा? पियाज फियाज लगवाई दे। नहीं, लग गई बा, थोड़ा बहुत बाकी बा। ठीक बा, ठीक बा। राम राम भैया। राम राम भैया, राम राम। अरे राम राम। भैया, राम सूरत घर ये बा? हाँ, हाँ भैया, भाई, ये घर है राम सूरत के। बैठा, बैठा, बैठा। भैया, आप सब बैठा। आप सब बैठा। कहाँ भैया, कहाँ पहचानत ना है, का बात बा, कहाँ से आवत भैया, हमार घर मड़ियाहू हउवे। अच्छा, अच्छा। अब सुने हैं तोरे पास एक लड़किया बा। हाँ, हाँ, लड़किया बा, हमरे पास दो लड़किया है, एक बियाह होई बाटे। अच्छा, हमरे लड़की हउवे। अच्छा, अच्छा। वो लड़किया शादी करे चाहत है, अभी बदे आए हैं। अच्छा। और सोचा है तोरे यहाँ सदिया हो जाए, ठीक बा। हाँ, हाँ, ठीक है। सदिया भैया करे बा। तो रुका, हम घर में समझ ले अपन मालकिन से। जा समझ ले भैया। हाँ। समझ ले। हाँ, तो समझ ले, तब देखे, जैसन कर। सुनत हऊ? हाँ, हाँ, बाटी तो। यहाँ आवा। का? अरे, लड़कवा के शादी करे देखुआर आई हैं। अब लड़कवा सियाना होई बाटे, बड़की पतोह त आई बाटे, वही छोटके करई बा। हाँ, तो जैसन अब लड़कवा हमार, जैसे लड़कवा वैसे लड़की रहे, तबही हम मानब। हाँ, लड़की देखबो कर मतलब। हाँ, तब कभी नहीं देखे। हाँ, जैसे हमार लड़के बाटे, वैसे लड़की रहे, तबही मानब। हाँ, लड़की जैसन देखबो, पसंद करबो, हाँ, तबे बियाह हो। तबे बियाह हो। हाँ, ठीक, ठीक, कौनो बात नहीं। चलते हम बतिया लेते हैं उनसे। हाँ, बतिया। अब बियाह होए हमारा, मजा आए। देख ले भैया, फिट फाट दिखात है कि नहीं? सही बा हो। तय पकड़तन भैया, तोहार तो बियाह होई के मुस्कियात है, सोचत है, चाहत है हमार बियाह ना हो, तो ऐसा ही दिखाओ शीशवा। हाँ, ऐसे दिखावत रहा। दिखावत रहा भाई, पता नहीं कैसे संजोग से आइ गए। बहक के भगवान डी बाबा भला करें, भल भलाई के। ठीक बा हो? हाँ, ठीक। मुछिया तई टाइट खड़ी कैली भाई, देखुआरी होई वाली भी ना। हला, धई दे, धई दे, धई, धई दे, हम चलते हैं। पहले तो अपन तू गाँव बतावा। हमार गाँव भैया मड़ियाहू बाजार में हौ। मड़ियाहू बाजार में हौ। हाँ। नाम आपन नाय बता आपन। आपन नाम हम नाय बताए, हमार रामधन नाम हौ। रामधन, अच्छा ठीक बा। ऐसन बा भैया कि शादी तो करे के बटबे किहा। अच्छा। और हमरे पूरे परिवार की विचार बा कि लड़की पहले देखब। लड़की देख ले। हाँ, लड़की हमरे मन क होए तो तब लेन देन के बात तय होए। चला ठीक बा। समझे? लड़की मन क होए तबे बियाह होए। ठीक। और अगर लड़की में कौनो कमी होए, कटी, हमरे लड़की के जोग न खाए, तब बियाह कर दिन माने। भैया, पहले चलें आप लड़किया ही देख लें हमार। ना, लड़किवा हमार देख सकत है। हम तो लड़किवा देखबे करब। हाँ। जैसे जौन सवाल किया है, ओकर हम पर्सनल प्रश्न दे से, जवाब दे से हाँ, हाँ, हाँ। कि हमार पहले लड़की लाखों में एक बा भैया। लाखों में एक बा? और का? अरे, तो ठीक बा। और लड़की तू फेल ना कह सकता। अच्छा, अच्छा। हाँ। तब लड़किया बुलाई? हाँ, लड़किया बुलावा। ए भैया जितेंद्र। हाँ बाबू। यहाँ आवा। अच्छा, आवत। लड़किया हमार ये हउवे। हाँ भैया। हाँ, लड़किया देख ले, और लड़की अगर तोहार मेल खात रहा है, अच्छा। जोड़ के रहा लड़की, अच्छा। तब बातचीत की है। भैया, लड़किया हमें पसंद बा, और लड़की हमार लाखों में एक बे, इनसे बीचे बा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, और कौनो पढ़ाई लिखाई के बारे में कुछ पूछे के पूछ ले इनसे। का भैया, कितना पढ़े लिखे है तू? हम बीए कह के एमए के है, एमए कह के बीटीसी के है। अच्छा। और आवंटन निकला रहा मास्टरी वाला, मास्टरी वाला फार्म भरे है, पेपर देवे जाए के बा, इतना हमार फुल विश्वास बा, हमार सिलेक्शन हो जाए। अच्छा, अच्छा, मास्टरी, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया बा। ठीक बा, हमें पसंद बा आपके। पसंद बा, लेकिन बात ई ख्याल रहे, हाँ। अगर लड़की कट गई तो बियाह कैंसिल माना। हमार पूर्ण विश्वास बा हाँ। कि लड़की कट नहीं सकत। ठीक बा, ठीक बा, तो कोनो बात नहीं। जा बेटवा, भाई। पसंद बा, हल्ला हमारे भैया पसंद बाटे और खूब अच्छी तरह से, और इनमें फेल ना हो भैया। और आप लोग आराम से और लड़की देखे चला। ठीक, चला भैया। ठीक बा, ठीक बा। हाँ बेटवा, हमारो गोड़वा धरबे? अब तोहरा गोड़वा धरे के पड़े, तू तो घरे के मनई है। भैया, हमरे यही नाते आप सब बुलवाए हैं। हाँ। कि भैया, हमरे लड़की के देखुआर आवत हैं। हाँ? अच्छा। आप लोग के बुलाए हैं कि आप लोग बैठा रहे हैं, तो एक दुआरे शोभा बन जाए भैया। ठीक, हाँ? ठीक बा। आवत हैं ना भाई, 10 मिनट में आ जाते हैं। हाँ? ठीक भाई। ना, उतरे के मन ना कहा। अरे, उतराई देबा, गाड़िया रोकबा तब उतरब, कैसे? जल्दी जल्दी करावा, लड़की देखी फट से। अरे, चलबा पहले दुअरवा। हाँ, बदन में खुजली हो। चला, जल्दी करा। बातचीत होए तब देखा, कैसे देखा पहले। चला, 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 हाली, चला हो माई। का भैया? राम राम भैया। भैया, राम राम। राम राम, राम राम। आ गया भैया। हाँ, हाँ, आ गया। चला। बड़ा भटके के ना पड़ा। अच्छा, अच्छा। हाँ, नाम तोहार इतना विख्यात बा ना हाँ भैया। कि नाम हम पूछे जौन हउए, हाँ। और वहीं जौन हउए मड़िया पहले पूछे, हाँ। तो बताएन कि हाँ, वो बड़ा चर्चित मनई हैं। हाँ, हाँ। हम एकदम डायरेक्ट आप घरे पहुँचते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। बैठे, बैठे। कैसन बा? हाँ। समय थोड़ा अभाव बा, अच्छा, जाने? अच्छा। विलम्ब मत करा। चला, ठीक बा। बिट्टी के दिखावा और हम सभे भाई अपन निर्णय ले, हमरे पसंद बा कि नहीं आए बे। अच्छा, अच्छा, हाँ, बुलावत है, बुलावत। हाँ, एकदम बुलावे तो जल्दी करें। अच्छा, अच्छा। ठीक बा। हे बचवा। हाँ। देखुआर आए हैं तोरे शादी बदे। अच्छा। हाँ, और सदिया तोहार करब बहुत जरूरी बाटे। हाँ। और आए हैं दू जने देखे। ठीक बा। हाँ, देख ले हैं और चला, चला दिखाई जाए, ओकरे बाद बियाह शादी के दिन बात धराई जाए। ठीक बा बाबू। एक कहे रहे, देखा लाखों में एक बा। हाँ, हाँ, बा। ना पसंद हो तो बताइ दिया भैया, यही लागे हमार तुम्हार कोनो में कुछ बिगड़ा ना हो। हाँ। ठीक बा। देखा हो, बतिया उतिया देखा। के बहन है बहन? अकेले ही हम। अकेले। के भाई? भाई ना आए हैं। भाई ना आए हैं। पढ़े उढ़े है? हाँ, पढ़े हैं। कितना? बीए करत ही, अब एमए के तैयारी हो गई। का नाम है बिट्टी? राधिका। अच्छा, अच्छा। तो आओ देख लिए। हमें पास लड़की, पास बाबू। तुम्हें पास भाई है? अरे, एकदम की। का हो, तोहार का विचार है? अरे, ठीक बा, पास बाटे, चला। पास बा? लड़की। हला, ये देखिए, मीठा उठा बाटे, निकाल लो। हाँ भैया। लड़किया पास बा तो है? हाँ, हाँ, लड़की हमें पसंद बा। तो भैया लेना देन कुछ बताई। हाँ, हाँ भैया, लेन देन बताई। हम तो तुमसे बताए रहे ना हाँ। कि जब लड़की हमरे मन को होए और तब लेन देन तय होए। ठीक बा, मन के बा भैया। हाँ, लड़की मन के बाटे। लड़की हमरे मन के बा, हमरे पूरे परिवार के जमत बा लड़की। तब उहो बताए भैया। लेकिन एक बात बा भैया, हाँ भैया। जवन कुछ माल लेन देन तय होए, वो बियाहे के पहले हमें चाहे। ठीक बा, बियाहे के पहले मिल जाए। हाँ। लेकिन मांग जांच आपन बतइबे का। मांग जांच आज दुनिया देखते ही है, कितना महंगाई के तो हम देखत है, गाड़ी के अनिवार्य बा भैया। गाड़ी, कौन गाड़ी देबे? कौन गाड़ी देबे? हमें बुलेट चाहे। बुलेट? हाँ। तो भैया दहेज कम देब हम। अरे यार, एक लड़की बा, खुशी में से बियाह करा, हमरे लड़के के नौकरी पक्की बाटे। अरे भैया। जाने? हाँ। नौकरी पक्की, खाली ओकर जौन होई, इतना तैयारी करे बा, हाँ। वो फेल ना हो सकत। चलो ठीक बा, हम बुलेट देब। हाँ, बुलेट दे दी है, और एकरे बाद 1 लाख रुपया हार्ड कैश। देखा भाई, इतना जिन दबावा, 1 लाख दुहाई भाई की। अच्छा, कितना कम करना बताओ? कम करिए, देखा, 1.5 लाख के तोहार गाड़ी पर गए। हाँ, हाँ। बोला। तनी ज्यादा पंडित बुला लियो, तो साइड विचार करे के रहा, गन्ना उन्ना धर गिनावल बा। चला ठीक बा, हम बुला देते हैं अब भाई। बुला भैया, बुला। पंडित के कहे है, आवत है ना भाई। अच्छा भैया, आवत है ना? हाँ। अच्छा ठीक बा, ठीक बा। पालागी गुरु। बैठे, बैठे महाराज। पंडित जी पालागी। गुरु पालागी। बैठे। आपके हम बुलवाए हैं यहाँ से, हम अपने लड़की के शादी करत है। अच्छा। और तनी शायद मुहूर्त देख के और दिन बार हमें बताए जाए, हम शुभ विवाह हो जाए। हाँ? ठीक है। हाँ। ये महाराज, ते गणना उन्ना देख ली है। अच्छा। हाँ। ठीक। गणना उन्ना मेल खात बा कि ना खात। हाँ। ठीक है, हम पत्रा खोलत हैं। ठीक है, ठीक है। और देखा, अप्रैल में बियाह धराया है। ठीक है। अप्रैल में लगन जौन हुए। ले जा घर। बढ़िया। देखा, गणना मेल खात बा कि ना खात बा, और बियाह जौन हुए अप्रैल महीना में अगर पड़े तो अच्छी बात है। ठीक। अप्रैल में लगन बा कि ना भी? ठीक बा, हम देख लेते हैं। हाँ, देख लेते हैं। देखत हैं। एक ठे 14 के बा हो। अच्छा, अच्छा। 14 अप्रैल के बा है और एक ठे 22 अप्रैल के बा। अच्छा, अच्छा। हाँ, एक ठे 16 अप्रैल के बा। अच्छा, अच्छा। अब यही में जवन कहा उहई धई देई हम। कहो, हमरे विचार से 22 वाला धरवाई। हाँ? 22 वाला ठीक है। तनी, तनी जल्दी धरवाउतन और फास्ट, 1 अप्रैल का कह दे होते। ना, लगन ही ना ठीक वो। वो भन्ने बदरा लगन बाटे है। ओसे का, हम तो बचा रहब ना, भिजवा तू उसमें भिजवा ना। चुप रह, कुछ परिचय दे, पढ़ा लिखा दे। हमार विचार बा कि 22 वाली लगन ठीक बा ना? हाँ, हाँ, हाँ। कौनो दिक्कत ना है बा? एकदम, आत्रा जात्रा सबसे बढ़िया बा। सब बढ़िया बा। हाँ। वह 22 वाली लगन लिखवा। ठीक, ठीक। हैं? ठीक। अब गणना उन्ना मेल खात बा ना? एकदम मेल खात बाटे। हाँ। कौनो पर दिक्कत ना आई? ना, कौनो दिक्कत ना। ठीक बा, ठीक बा। बियाहवा त नचाए के बा। अरे, तोहार कवन चिंता दबाए बा? अरे, काहे के ना चिंता बा? ना डीजे, अब गाड़ी अरे, कुछ चिंता नहीं करा, गाड़ी करे है, डीजे करे है, रथ करे है। हाँ। एकदम कोनो प्रकार के टेंशन ना है। जयमालवा? जयमालवा? जयमालवा तो जयमालवा बदे पूछ लो उनसे। जयमाल तो उनसे ना कहे रे करे। ना कहे है, तब थोड़े न बियाह होई। अगर जयमाल सेट ना हो, बियाह ना होए। नाही, कैसे होई? जयमाल अब चलता है, बियाह वैसे होत है कि? इहे चारे दिन बियाह बाटे, आगे से कोनो बातचीत भई ना आए। तोहे करे के चाहत रहा ना, जयमाल वाला बतावे, पूछे के चाहत रहा उनसे ना। अरे, बिना जयमाले के बियाह होई का? नाही, नाही, वैसे ना होता। जयमाल ना रहे, बियाह ना करबू? नाही। वाह, बड़ी बेइज्जती। दादा! हाँ भैया। ला, फोन आई बा सड़ेरी से, बात कइ ले। अच्छा भैया, अच्छा। हेलो। हाँ भैया। जय राम, जय राम। और कुल भैया बहुत बढ़िया बाटे, आपन हाल चाल बतावा। अरे कुल काम फिट होइ गयो भैया, कौनो कमी नाई बे, हर चीज दुरुस्त बा। अच्छा। हाँ। चौधरी, एक बात की बात है। हाँ, बतावा। बियाहवा 4 दिन बा। हाँ। 4 दिन बियाह बा, अब कहिया धरावत है, हम आपसे बताए ना, भुलाइ गए। अरे, का भुलाइ गया? लेन देन तार आप तो कुछ पहुँचाइ दिया, हम तो सोचे बाटी। हाँ, हाँ, ठीक बा भैया। हाँ, हाँ, बुलेट आई, घरे आई, बुलेट, पैसा घरे आई। हाँ, कुल भेजवा दे भैया। हाँ, हाँ, लेकिन एक बात ये हम भुलाइ गए, कहे ना। का भुलाइ गया भैया? जयमाल करे है, ना करे है? नाई भैया, जयमाल उमाल तो नाई किहे न, बात ही किहे रहा जयमाल के, और न तो हम किहे नहीं है। हाँ, बतिया तो ना करे यार, लेकिन एक बात यही बा। हाँ। कि देखा, हमरे लड़कवा के, हमरे मलकिन भाई बड़ा इतराज बा। का? जयमाल, जयमाल कर दी है। अरे भैया, ये तो तुम बहुत परेशान करता है हमें। अगर जयमाल ना करबा तो बियाह कैंसिल माना। चला भाई, जब ऐसन बात बा तब हम भाई कह दे भाई। हाँ? चला ठीक बा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कैसन बाबू, बड़ा चिंता में बैठा है? अरे का सोचत बिटिया, है? चिंता काहे ना करी, तोहरे बियाहे के दिन धराए। हाँ। अब एक एक ठे फरमाइश बढ़ी जात बिटिया। हाँ। कहत हन कि जयमाल कइ ले, जयमाल हम कहाँ इतने 4 दिन कइ पाई बतावा। अब दूसर की बात ही, जौन हम फरमाइशिया इनकर बढ़ी जात है, कहत हैं बियाह ना होए। अब बतावा, कैसे बियाह ना होई? अब तो तू गहना गुरिया बनवाए दिया, मीठा उठा के बयाना उना दे दिया, हाँ। हर चीजी सामानी के, अब कहत हन बियाह ना होई? हाँ, करा। जयमाल ना मिले तब का होए? एक के 10 दे दिहे, त एके बिदा के अबे चिंता में पड़ा बाटे। काहे ना बिटिया चिंता में पड़ा है, अब चारे दिन रही बा ना। नाहीं, चिंता जिन करा, होइ जाए बियाह, एक के 10 दे, देखा शादी होइ जाए। चला ठीक। कैसे ना होइ जाए, चला मांग बिदा। हम देब एक के 10, अब तो बियाह करते है ना, अब खर्चा बदे थोड़े डराब हम। हाँ। चला हम ठीक बा, कह देब जमा। हेलो भैया जयराम चौधरी। अरे भैया, हम जयमाल कइ दिए है, चिंता जिन करा कौनो बात के। हाँ, तोहार कहना होइ बा, कइ दिए जयमाल। मंगलम भगवान विष्णु मंगलम। बेटे उधर जा, उधर जा, उतारा। हमें शंभूगंज लिया चलता। हम शंभूगंज ना जाब, नौपरवा जाब हम। ये शंभूगंज तो चला गया। नहीं, हमें नौपरवा जाए तो देख चले। बड़ी बदतमीज औरत है तई। अब तई आज बियाह के आए, आते आए के रोड पे। जबान संभार के बोला है, चप्पल देखा था ना? अरे बाप रे। अब हम भले बताई देबे। ई कैसन मेहरारू लिया हो? अरे यार, अब तो जौन देखे रहे, देखन बड़ी निक रही। हाँ। ओकर देख सुन के बियाह कइले। हाँ। हैं? और उनकर मइयो गए रहन देखे, उनहु गए रहन देखे। देखन चेहरा मोहरा ठीक रहा। हाँ। लेकिन अब इतना गड़बड़ तो नाहीं जानत रहे। अरे, ई दूसर है भैया, तू तो फांसी लगवाई दे। ई तो लागत रहा जिंदगी खराब कर दे, हमें तक बनवाई दे। हाँ। ये का के जानत भाई, लेकिन एक काम करे, ओकरे नैहरे जौन है चिट्ठी लिख के छोड़ दे। सही कहा है। हाँ, ओकरे बाप के बोलवाई दे। हाँ, ओकरे बाप बोलवाई ना है कि बनवाई दे। अरे, हाँ। जौन है उल्टा टंग जाए सब। बात सही कहा भैया। हाँ। अच्छा ठीक बा, हम चिट्ठी आजे पठवावत है, मनई से पठवाई। हाँ, चाहे जैसे पठवाओ, पठवाओ। हाँ, डाक द्वारा देर में होए, मनई हम ले चिट्ठी भेजत है, उनके बाप के बोलवाई के, हाँ, ई सही है। ओका विदा कर दी। और ना है तो कभो बनवाई दी। बनवाई दी। हाँ, हाँ कि नहीं? हाँ, ई सही बात। हाँ, सही बात है ना? कहो, काल है आए, आज ही फैशन दिखावत है। हाँ। आगे चल का होए? अब तो हो सब देखते ही है। अरे बाप रे बाप। इतना अपने मन से दुख ना है, वो चप्पल दिखावत है। हाँ। दूसरे का होए? दूसरे का होए? चौधरी राम राम। तू आपन राम राम अपने घरे धरा, जाने? हाँ, का बात? अब आपन बिटिया लिया के जा, तो तोहार बिटिया हमरे घरे में रहे लायक ना आई। अरे का बात है, जौन चिट्ठिया में लिखे का कुछ सही है लिखे है भैया? जौन चिट्ठिया में लिखे है का कुछ सही है हो? सही है तो लिखे है। अच्छा बोलाओ हमारे बिटिया के हम। जा तो अपने बिटिया से पूछ ले, अगर तोहार बिटिया ई कहे हम रिटर्न ना करे तब हम बताई। ये बोलो हमारे बिटिया। ना, जा अपने घर, जा अपने घर, घर पूछ अपने बिटिया से। बिटिया बाहरे आवा। का बाबू? का बिटिया जौन हो, धीरे धीरे खुश रहा भैया। का जौन चिट्ठिया में लिखे, कुल सही लिखे हैं भैया? हाँ, कुल सही बा। जब कुल सही बा, तब चला हमरे संगे घरे। हम बियाह का है, ऐसे ना जावे, पंचायत कराई तब चलब, वहीं फैसला होई तब चलब। पंचायत फैसला होई तब? हाँ, पंचायत में फैसला होई तब चलब। चला, चला। बताई न, कुल बात सही हो। सही बा ना? हाँ, सही हो। तब बताओ, कैसे हम घर में रहे? हम लियाए जात रहे। हाँ। अपने साथे। अच्छा। उ जाए तैयार ना हो। अच्छा। तो कहत हउए ये पंचायत बन रहो, पंचायत में हमार फैसला करी, तब हम जात, यही कमाई है। अच्छा। ऐसे कैसे चली हम? तब ठीक बा, ठीक बा, तू बैठे, हम पंचायत बटोरत हाँ, पंचायत बटोरा भैया। ठीक बा ना? हाँ, ठीक। चला, आराम करा। चला, वहाँ खटिया बराबर। चला, ठीक है। हम पंचायत बटोरा थे। हाँ। लड़किया ठीक बताए। सही कहा था। अगर पंचायती द्वारा जाए, हाँ, तब तो हमें कुछ देख नहीं पड़े। जवन हमार लेन देन दहेज में कुल मिला रहा, हाँ, कुल अपना ही होए। और अगर ओका बिना पंचायती के जाए थे, तो हमारे ऊपर जुर्माना लग जाए। हाँ, ये तो सत्य है। डांड़ देख पड़े। केस कइ दे। डांड़ देख पड़ जाए। डांड़ देख पड़। जवन कुछ दहेज फहेज देबा, कुल लौटावे पड़ जाए। बिल्कुल। ये तो बड़ा अच्छा रास्ता बता के पंचायत बटोर के फैसला कर तब जाए। तब जाए, हाँ। अच्छा, तुम्हें बैठा रहा, हम पंच लिए के आवत है। नहीं, तै प्रधान के सूचना दे दी है। एकदम, एकदम सूचना दे दी है। हाँ। प्रधान जय राम। जय जय राम प्रधान। बैठे, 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 बैठे। प्रधान, एक समस्या ई बाटे। अच्छा। जवन बेटवा बियाह कन्या करे परौं। हाँ, हाँ, हाँ। गरह बरतिया ना। हाँ, गरह भाई, स्वागत वागत अच्छी भाई रही, बढ़िया बना ना। हाँ, ठीक। लेकिन बड़ी समस्या हुई यार प्रधान। का भा भैया? दुल्हनिया बड़ी हरहाट में। अरे, जाना? हाँ, ओका पहले ना सोचे समझे। अरे, देख सुन के तो बियाह करे रहे, लेकिन काल्हि ही आए, आज ना रोडवा को पल्ला झाड़त जात रहे। हाँ। हैं? और कहा तो हम पंचायत करा, हमारे यहाँ न बीते, हैं? अच्छा। लड़किया के बाबू के बुलाए है यार। अच्छा। आए हैं। हाँ। अब लड़किया के बुलावा और ओकर लिखा पढ़ी हो जाए। हाँ, लिखा पढ़ी कराए भाई, जब ना आए आवत तो अपने रास्ते। हाँ, तो लिखा पढ़ी हो जाए, साइन उन कराई दे सबका। हाँ, कराए दे, लड़किया के साइन कराए दे। हला भैया, तो लिखा था। लिखा भैया। हम लिखब तो कहीं कि उन्होंने अपने लिखे हैं। आज तारीख लिख जा के। तारीख उसे लिख दे, कौनो तारीख ना आज होगी। और प्रधान के मौजूदगी में और लड़की के पिताजी के मौजूदगी में, लड़किया के बाप, लड़किया, इनके मौजूदगी में फैसला लिहा जात है। जवन बियाह 21 जून के भा रहा, और 22 जून का तक 23 जून, मतलब, 23 तारीख के, हाँ। 23 तारीख के आज जौन है ओकर छुट्टी होत बा। हैं? और रजामंदी से छुट्टी होत बाटे। अच्छा। हाँ। कहाँ गए भैया लड़के? हाँ, हाँ, आवत है। आओ बेटवा। आवा, तो काल्हि बियाह में आज छुट्टी होत बाटे। लो, ला, ला, साइन कराई। साइन कइ दे। साइन कराई। प्रधान तो करबे करी, पहले बिटिया खोजा पतोहिया के। हाँ, पतोहिया खोजा। ए चौधरी, अपने बिटिया के बुलावा। ए बचुआ, हाँ, कहीं आवा यार ते पंचायती में। ला दुल्हन ही साइन करा। का हम साइन करी? केथा के साइन करवावा जात है? केथा कारण हमें छोड़ जात बाटे? अब्बे कारण पूछत हऊ? हाँ। कारण तोहे पता ना आई बे? नहीं। अरे पल्ला झाड़ा से रोडे पे, अबे काल्हे तोहे उतरत देरी ना आई भे। अब आज जो ना तू फैशन दिखावत हऊ। जो ना वही, अबे कहा तो कौने कारण छोड़ जात बे? जब इहे चीज बा त का पर्दा में रहा दे होता, का करे, पर्दा खोल के रहा दे, का जयमाल में एक तरीका हाथ रहा है कि जयमाल होई तब बियाह होई। का प्रधान? कहा था कि जब पर्दा में रखे रहा, त का जयमाल कह दिए। अरे जयमाल कह दिहन, तेकरे माने मनमानी रहे बा। अपने नाम के लिए कहे रहे। ये हम साइन वाइन करम ना, केथा साइन होत है? और कैसन छुटा छुटी वाली बात होत बाटे? अरे पल्ला झाड़ा से रोडे पे, अबे कहा था कौन गलती भई हमार? तब जब यह बात, तब पहले ये सोच लेता तो जयमाल का करे करा, जेका छुए के ना है, उ हमें छुअत बा, जयमाल फूल चढ़ावत बाटे, तब हर चीज के तब लाइन कुटाइन माने चाहत रहा पहले। जयमाल से तो राम के बियाह भरा, सीता के बियाह भरा, तो जयमाल तू उल्लंघन करत हऊ। भा रहा तब, लेकिन अब हमार त जयमाल से शादी करा गया, मुँह खोल के शादी करा गया, जे चीज पर्दा खोल के तू रोडे पे जात हऊ, मुँह खोल के दिखावत हऊ। अब गलती पूछे तो कौन गलती भैया? हाँ, तब का ने? अब जब जयमाल से शादी भला तब ना सोचा है, पर्दा में तबे रखे होता, तबे हर चीज के लाइन बनाए होता। अरे जयमाल से तो रामक बियाह भा रहा। तो राम के तो भा रहा, लेकिन उनका तो धनुषी वाली बात रहा, जे तोड़ा तू ही से बियाह होता है। हाँ। और हमार तब का बताई, ठीक बा, जब इहे बात बाटे तो तोहरो बिटिया, अपने बिटिया के बियाह कर दे, जे धनुष तोड़े तू ही से बियाह करा दिहा। का प्रधान, ई तो गलती हमार है, गलती हमार है, जवन पर्दा हम खुलवाए दिहा, जाने? हाँ। बिटिया माफ करा, और तू चला घरे में रहा। अब तोहरा केहू निकारे, और हमार जहाँ तक बस चले, हमारे नाते हिते में, यारी दोस्ती में, जहाँ बियाह होए, हमार प्रयास रहे कि जयमाल सिस्टम न होए। न होए। और अगर जयमाल सिस्टम होए, हम इहो कहत हई, जयमाल सिस्टम होए तो जवन बाद में मंत्र उच्चारण होत है, पंडित बुलावा, बहुत बुलावा, एक बार जयमाल दिखाई देही, एक बार चेहरा दिखाई देही, तो बाद में ओका मुँह तोप के फिर बियाह करही। ई डबल सिस्टम न होए चाहे, या तो जयमाल से होए या तो मंत्र। गलती तो हमार खुदे होए। अगर हम जयमाल से बियाह न कराए होए, तो ई पतोह हमार आँख न खोले, बुद्धि न हमार खोले। बिल्कुल, बिल्कुल सही। अब तू जा, घरे में रहा, कायदे से रहा, अब हमें मंजूर बा।